बिटिया हूँ, बिटिया जैसे। अरे राम हो, अरे राम। अरे, कहाँ मर गए? कहाँ गए का भदरुआ? आज मुँह छुपाए के ना भागा है। आय? हाँ, वो चाहे जहाँ जाए भाग के, लेकिन आज वो बेटा बचिहैं ना हमसे। बेटा बन गए तो कब से बेटा बने? आज उनका आज कूट दो। कूटब ना, ऐसे आज उनका काटब। ए रे, का तो हमें तो न कटा जाई। बच के रहा। अच्छा, जे सुबेरे से चाय नहीं मिली, भेजा गरम होता, चाय कब मिली? चाय हो यार, सारा काम तो अब आप करिए, हम कुछ करे वाली नहीं है। कहाँ बाटे छिनरऊ? छिनरऊ। छिनरऊ चाहे जहाँ होए, बंदा तो लौट के उबे करिए। चल, चला। ई दहिजरक नाती पता नहीं कहाँ गा, बहुत पिराता है मुड़वा, चाहियो ना मिली। आज देखी तो बताई थे इनका। हाँ। जाने छोटे, हाँ? चला भाई आराम कर ले। हम जानता है बियाह कई के बहुत पछतात है। काहे? और तू है छोटवार भाई, ये सब कुछ कह नहीं पावत है भाई। मेहरारू के कहा है, का कहते बियाह कई के लावा तो सेवा होत है, पानी होत है, हियाँ रोज लात जूता खात है। हाँ? हाँ, और मारा जाइत है, उकरित है, कामो करत रहित है, तब वो बुजरी कहा, ये बड़े बाप के बिटिया लावे के न चाहिए। तो चोराए के आए हैं का घरे? चोराए के नहीं आए ही सारे, चलाओ चली ही आराम कर लेवे जा, सोई जावा जाए। हमार नहीं आएगी तो? अरे जब इन्हें देखा जाए तब तक का नींद पूरी हो जाए। ठीक है, के मेहरारू दिखाए हम बताओ। हाँ, हाँ, सो, चला सो जा जल्दी। और सोया ढंग से, हैं? ठीक है। हाँ। ढंग से कैसे सोवल? अरे यार, सोते हैं यार, तू। का यार, हमरे ऊपर धइ देत हा गोड़वा, उठावा एका। भौजी थोड़ो वही। आ? सोवत हा यार, हमरे ऊपर धइ देत रहे। सोवा, सोवा। दोनों फारू मुँह छुपा छुपा के कितना बढ़िया आराम आया है। ये हमार सिर फटा जाता, फटा जाता। का बे? का भाई? का बा मालकिन? हरामखोर, यहाँ आके सोता है आराम से, वहाँ हमका चाय पानी, मूड़ हमार फटा जाता है, बासन तो के मांजे है? अरे बनाए के पी ले हो तू। तू के खाबी ना, तू चल के बनावा। बासन मांजे के है। चला आवा, चले नहीं सो न देंगे। ओका तू जाना, हम तो न मांज पाऊ बासन बासन। ये बताओ रहे तो बहनों रस्तों में कहाँ? हाँ, जनते नहीं तोरे भौजी बहुत बेकार ही है। अब चलबे कि नहीं? चल तही तो गरमात कहीं है भैया। सोचा था सोच जे दूरी चला जा तो आराम करब बढ़िया ना। चल के वहाँ बासन मांजे, चला। ये बताए हुई हैं। चला आवा, चली। चला, चला। हम वहीं बैठा रहा, तू मांजा। चला मांजिबू कि चलबू हुआँ, चला चल जल्दी चाय बनाए पी पिया दे जाए। केका पियाए दी? अरे अपने पी लेवा जाए और चला आवा जाए। वही तो कहा था ही। वो गदेलवा हम कहाँ गए? हाँ? ज्यादा मुँह चलता है, चल के पहले उठा। चल तही मलकिन, तनी धीरन चापा कर। चल, बैठ। एक छोटका के लेके आ। अरे, अरे। अरे, खा ले ना बाबा, भूखे मरत ना, मुँह आज मरती नहीं आई। ले, ते खा, उनका सब जाए दे तेल ले। उन्हन भूखे मरिहे, ते खा बस। भाग गए सारे लोग हम तो। अरे, रिंकिया, पिंकिया। हाँ, खा लिया, खा लिया। पता नहीं आज चाय मिले या ना मिले। का बिटिया, तू ही सब चाहिए बना के दे दे होतू तो अम्मी के अपने। पापा जी नमस्ते। नमस्ते। अच्छा ये बता कहाँ रहा? अरे बिटिया जनते यहाँ तो हम महतारी पैसा वाली है तो ऐसी काम धंधा करे के पड़ता है। वाह, वाह। हियाँ सुबेरे से चाय नहीं मिली, कहाँ भटका था? अरे दिल्ली। तो चाय नहीं मिली तो हड़कावत यहाँ यार। चाय ना मिले त ना हड़कइहे। बर्तन उर्तन मांजे रहे आज? तो चला मंजवाबू कि हियाँ तू भाई, नहीं हम अकेले मांजब। अच्छा, हम का कही? चल सारे। सुन बे। हाँ बेटी। गैस खतम है, गैस लेके आवा, और ना चूल्हा चाय बना के पहले पिया तो फिर गैस लेके आवा। गैस खतम है तोरे घरे में आज। तो तोहार घर नवा रे? हमार उ बगली वाला है ना। हे, चप्पल है, चप्पल चापब फिर। अच्छा चाचा, ई बतावा, एक टाठी बन जात, ते टाठी लेके दौड़ी आवत है घरे मा। ते ये नहीं कहा कि खाना फ्री आए ना? खाना फ्री है। चला नहीं, मलकिनियो आवत होए तो भाई चापे। अच्छा, अच्छा, मम्मी कह रही तब। भाग सारे, भाग। अरे, अरे, रुक, लाई ली जाए ना, चल नाचा। अरे, अरे, अरे। पकड़ बे। ए, ढिचक, ढिचक। चलो जल्दी, जल्दी, बासन धो। अबे, इतनी जून होई गया, बासन नहीं धोई गया। अरे, मम्मी। चला जल्दी, जल्दी धो ले, नहीं चापा जाए होए फिर कस के। कहा तही? हाँ। नलका उलका हियाँ नहीं लागा है। मोटरवा हमार मलकिनिया लगवाए है। तो कहाँ पनिया निकलत है? अक्का सारे पाइपिया हमन लउबिया तब ना। अच्छा, पाइप लगवाए। हाँ। लावा नहीं भाई, आई जे तो भाई गरमाए, अबे बसने नहीं धोवा है तो चाय का पिए हुए। चालू करी? अक्का सारे हमारे मुँह में चालू करबे। अरे हम कहे पनिया पियासा है कई दिन से। लावा ये पतिलवा धो ले बस। हाँ। हाँ, पतिलवा धो ले, फिर ओकरे बाद चली चाय बना दे। चाय बनाए के पिया जाए हमहू तू। अरे धोते हुआ का पानी में का खिलवाड़ करता है? अरे हम कहे पकड़े रही पानी नहीं, दूसरे के चला जाए। दूसरे के नहीं, सब चला जाए। अबे बर्तन नहीं धोन। बिटिया हूँ, बिटिया जैसे। अरे राम हो, अरे राम, तलवार ले यहाँ यार। अब का बताई, अब बिटिया तो बिटिया, मेहरारू मेहरारुए रही, बिटियो वैसे नहीं है। अम्मे! कसायो साई। अरे चुप रहा बिट्टी, मान देत ही। अरे मांजत तो ही। कटवाए डउबे यार लागत है। धोवा जल्दी जल्दी। हाँ, हम धो देत ही। हाँ, धोवा जल्दी जल्दी। पहले हमका चाय पिया दो चूल्हा पर के, एकदम मस्त स्टैंडर्ड चाय। और लकड़ी काटे खातिर या कुल्हाड़ी दे देती। हाँ। जल्दी, हाँ, मम्मी को ना बोला दे, चाय ना मिली तो 5 मिनट में। हाँ, नहीं, नहीं, हम बना देते हैं बिटिया, जा, जा मलकिन। ले, ऐसे पेड़ काट दया। हाँ, गैस खतम ही है, चूल्हा पे चाय बना दे। हाँ, ठीक है बिटिया, रुपये उपये निकलवा के रखे रहा होत है। कितना काम है हो तुम? हमका तो काका साला हुकुम दे सालिए बस। अरे कैसी मुसीबत गले पड़ी, आई बियाहवा। अरे कुछ नहीं होता है भैया। अरे बासन तो इतनी नहीं धोई तो सी। जौन बगलियन कसनवा रहा ना, वही में गाना गावे के है इनका, वही याद कर। अरे ना, ना, अरे नाही मलकिन, कुछ नहीं करते ही। अच्छा चला हम बसनवा धोए के लावत है। भूखे मार ले भाई, इतना काम रहा तो। चला ठीक है। मार लिए हो काम। ले धो जल्दी जल्दी हो, चला चले। जल्दी चाय बनाओ। हाँ, हाँ, चलते हैं। चला आवत है लेके। अरे रड़ुअई रया भतार कबो बियाह न करया, नाही तउ पड़े मुसीबत ऐसे तू रोव्या। रोवत तो वहा। हाँ, रोवत तो हइये ही। अब करी का अब? का भैया, का इहे मांजा बर्तन उर्तन? चला अभी अगर आ गया है, चाय पियावा, फिर वहीं कहीं खाना बनावा। अब उहे करे के पड़ता है, देखत तो है। ले पकड़, धोवा जल्दी जल्दी। जानता छोटे? हाँ। अरे हम बुजुर्ग मेहरारू के लाते के नीचे रखे थे। अरे कुछ नहीं भैया, सारे। चल ला बासन रख, चली। हाँ, रख ले। चल, चाय बनाई, चली। ले, सामान रख, रख। रख, चल। तलवारिया हम ला लेते। चला, मलकिन आवत है। चला, चला, मलकिन आवत है। मोटरवा बंद कर दो। चला, जल्दी चाहिए बना के पिया दे। चला, अबे खाना। जाने छोटे, हाँ। अब मिली फुर्सत। केथा से? ए, का बा, फुर्सत ही नहीं है ना यार। अरे तो अब हम तो मेहनत लागत यह है। गैसिये नहीं है, चाहिए अपन बाबा जी के ठुन्नू पिए। हाँ। हैं? और मलकिन के बोलाई, कह दी, "लावा पैसा वैसा दे, जाई गैस भराई और लेके चली जाए वहीं ठाम तो चाय, समोसा, टिकिया सब दड़काए के आए होए।" दुकनिया पर? हाँ। अच्छा, ये? चाहिए जाए भाड़ में गुजरी, मर गया ये सब मेहरारू। तो ले ले पैसा फिर। हाँ, मांगी ने? मांग ले, जल्दी करा। हे मलकिन, कहो। काया? कहा तही गैसिये खतम ही है। कल मुँह कहा तो जब से संगत पड़ी ना, तब से सब खतमे रहत है। अब का मलकिन, हम पी गए का गैसिये? पी गए। चाय बिना तो हम मर जाता, अब गैस खतम होइ गए। ते जोन तो ऐसने होइ गए। अरे मलकिन, आधा खून तो हमारा वैसने बच जाता है। भगवान करे। गैसिया से? अब चाय कैसे करी हम? चाय ना मिले। अरे मलकिन, पैसो दे जाई, गैसिया भरा के ले आई तो जाई फिर चाहिए बनाई। जाने? पैसो ले ले बुजुर्ग, बाबा जी के ठेहुन पिया दे होए। दोनों भाई का करे रे? हाँ? एक तो ऐसे मूड खराब है, जान हम। कहा था है? अरे, अरे जा पैसो लग तू मलकिन, और कुछ नहीं। बोला जिन, आज मूड ऐसा खराब है। हाँ ठीक, आसन किया दे। कितने भरा थी? अरे तोहका कहे और का बतावे जाती है तू? अरे ये बतावत रहे कि जौन हुआ रस्तवा में कहत रहे। आज चले हुए चाप के उठेंगे, चला आए हुए लड्डू। पैसा हमार चाप के तो गैस भरा दे। पकड़ा। कितना है? भरा फटाफट आवा। 1200 रुपया है, गैसिया चला भरवा ले, चली जाए। उठावा। चल।